चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अम्मा। का बा? सब चहिया पी लेन का? हाँ, हमहिन तुहिन बाकी अही, सब पिए हैं। गरमाए ल्या, लइ ल्या, पी ल्या, छान ल्या। गरमाए ल्या। अच्छा। लेकिन एक सेकंड। भगवती बाबू, समसिया से ना, लाइटरवा से जला है ऐसे। अबे साले। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ओकरे सारा नाटी एका जलावा, चाहे एका घुमाए के तो मत छुआवा। भगोलवा जहाँ बा चुल्हवा में। बड़ा हरामी हो बेटा। एका घुमाए के हम जलाई? हाँ, का कैसे जली? हमसे ही गैस वैस न जल पाए भाई, झंझटी काम हमका ना पसंद आए भैया। हाँ। नाही, फिर कैसे बने? तुहारे कारे खाना बने के न खिया पउब्या? तू सब काहे बरे बाटू भैया? आए दुखे में रामे हारे कारे खाना बने के न खिया के लाइटरवा जलाए के चहिया गरमउता नाही। केकरे हियाँ? पड़ोसी के यहाँ जगह घरा मऊ के कहा। यही नहीं, अभी और सुनिए। अब आई फिर मारब हम। एका जलावा, एक सिना, एक सिना है जगाड़ू। आ जल के कि नाही? Oh my God! तो चूल्हा बनावा करा ना, ए पर का करे, बड़ी झंझटी वाले काम में बनावत हुआ है, बताओ। अरे गाढ़े मने गैसी पे बनाई लेते, मने चाय पानी या ना जल्दी होइ जाए। बात तो सही है। गरम होइ गया, छान दे, पीबे कि नाही अबहीं? नाही, चाय वाला काम ना बताओ हमका, लइके आओ कोनो बढ़िया पिज्जा बर्गर मंगावत बताई। अबहीं पिज्जा बर्गर मंगा देबै। बहुत चला बड़े उठा पा कमैया तोरे पिज्जा बर्गर खवा दे। अबहीं मार दे, का कहीं परेशान जिन करा हमका। चाय लावा छान दी, लेकिन ये निकल ले, नहीं मारब भाई हम। न जनी कौने पगले से पाला पड़ गया, भगवान न जनी कहाँ पागल पैदा होइ गया हमरे। हमार चाय लिया, निकल दे हियाँ से, भाग ले अब। नहीं मार देब हम, ई डरता लूकी छुआ देब बहिन। Oh no! मैं दारू उरू ना पीता। हाँ, संतोष खाना मिल जाए, पानी मिल जाए, दारू पीबे करबे। एक तो हमार जीव ऐसे जरत है, यहाँ हमका और भुकावे। चाय ले ले, निकल ले यहाँ से। अच्छा। नहीं मार, तो कब मारिन दे, चल जाएंगे इसकी तो। घरा वाले। ये